पूजा, ओए पूजिया, स्कूल ना चले के का? ए चंपा, तू बड़े जल्दी तैयार होई के आई गइलू। का बात है चंपा, एसाई त बड़े समय पे तैयार होई के आई जाइलू, नाही त लेट कई देत रहू। का बात है? है ना पूजा, पहिले हम घर के कुल टहलिया अकेले बजावत रहली, अब हमरे पप्पा दूसरी शादी कइ लिहेन, हमरे लिए एक ठे मम्मी लाई दिहेन, त उ हमका कउनो घर के काम नाई करे देती है, कुल अपने कइ ढारती है, तो हम सकतियार रहित है, बैठी रहित है ना, तो आपन समय पे नहाए धोए तैयार होई जाइत है, हम्मे लाए के बनाए के खनवो दई देती है, अब खाई के चली आइत है, तनकी अब सुबेर तो अब होबे करी। अच्छा, ई बात है चंपा, तबे तो हम सोचत हई तू आज चार पाँच दिन से बड़े सुबेरे तैयार होई के बड़े छरफरे आई जाती हऊ। ठीक है चंपा, तोरे पापा बहुत बढ़िया किहन शादी कइ लिहेन, कम से कम तोके दू ठे रोटी तो क्या सेक के समय समय पे खिवावत है, तबे ते समय तैयार होई के आई जात स्कूले, नाही तो 10, 10:30 बजाई देती रही, जात जात उहाँ 11 बज जात रहा। ए पूजा, अब देरी नाही करो, हम 9:30 बजे समय से तैयार होई के आई गए। अब तुम बात में उलझाए रखी हो, चलो रहिया में बतुआवत चल चलबे। अच्छा चंपा, एक बात बताओ, तोरी नई मम्मी आई है, तोका मानत जानत है कि नाही, कि दिखावा करती है? तोके कैसन महसूस होत है? पूजा सुन, झूठ नाय बोले के चाही। हमार मम्मी जैसे हमके बहुत मानत रही, वैसे नईकी मम्मी आई है जौन, उहो हमका उतने मानत है, उतने प्यार दुलार करती है। हमका वसे कौनो शिकायत नाई है, उ हमका कौनो शिकायत के मौका ही नाई देत। पहले हम सुबेरे 4 बजे जाग जात रहली, जब से हमार नईकी मम्मी आई है, हमका 4 बजे नाई जागे देत, त हम सुबह 5:30 बजे सोई के जागित है। उ 4 बजे अपने जागत है, घर के कुल टहलिया अकेले करत है। वो तो बहुत बढ़िया है तोर मम्मी चंपा, बहुत बढ़िया है। सौतेली महतारी होत, तोरे मम्मी ऐसन होए, बहुत ही निकी है। एक दिन हमहू तोरे मम्मी से चलबे मिले। चल पूजा, बहुत लेट होत है। आज अर्थिले बतियावत रम्मत झम्मत चलत हऊ, जितने ही सुबेरे से चलत हऊ, उतने आज लेट करबू। नहीं, लेट का होई, 9:30 बजे निकरे रहे, अब 10:40 से क्लास चलाला। अब बताओ भला, बहुते सुबेरे हो जाए के का होई? नहीं, 10 बजे निकलत रहे, अब 9:30 बजे निकले हैं घर से ना। अब पूजा, तू ठीक कहत हऊ, आज तो सुबेर हइये है। चला रम्मत झम्मत चलल जाई, आपन समय से स्कूले तक पहुँची जाबे। ए चंपा, हम का बताई तोसे, फिसिया त हम लई ना चलत हई, हम तो भुलाई गईली। अपने पप्पा से मंगली 3000 देहने, उहो अपने हम बेडा धई के चल गईली। अब हम का बताई, अपने परसवा म त धरबन गईली। पूजा, हम अपने मम्मी से मंगली, हमका लाए के नाही दिहेस। हमसे कहेस कि तोरे कुल है बिटिया, तोके कौनो रोक छेक नाही है। जो हमरे घर में, जो हमरे परसवा में से 3000 का 4000 निकाल ले, लेकिन हम 3100 रुपया लेहली, कहत रहा खाए पिए खातिर 500 रुपया ले ले। बताओ भला, अब इतना पैसा उड़ाइब ठीक नाई है। भले हमार नई मम्मी हमके इतना मानत जानत है, अब हम ओकर नाजायज फायदा थोड़े ही न उठइबे। हमका जवन बोले तवन अपने मर्जी से हम करबे, नाय उड़ावे पड़ावे के चाही इतना पैसा। काहे से हमरे बप्पा बहुत मेहनत से कमात हैं। चंपा, हम तोके एक बात समझाई देत हई, तोर सौतेली महतारी तोके अपने बिटिया ऐसन मानत है, तहूँ देख अपने माई ऐसन ओके माने, ओके ए ना लागे कि ते ओकर बिटिया ना हई, तनको ओके दुख तकलीफ नाई दिहे चंपा, हम तो इहे कहब तोसे। पूजा, स्कूल त नजदीके आई गयल है, अब चली, अब पढ़ाइल जाई। हमरे मम्मी पता न का निकाव करती होई अबहिन। ए दुलहिन, बहुत नीक बनाए हऊ सोहिनवा, बहुत नीक लागत है। एक काम करतिउ, थोड़ी और थरिया म कई के दई देतिउ, हम अपने घरा लेते जाई, चार ठे अपने गदहरवन के खियाए देई। कुल बड़े दिन से कहत रहेन, अम्मा सोहिना खाए के मन कहत है, नाई बनाए पाए हई दुलहिन, तनी दई देतू चार ठे और लेत जाई। काहे ना अम्मा, खइही खातिर त बनाए हई। एतना तलली है तेले में, अब कहली दुनो जनी खाई ल्या। अबहिन तो वैसा कुल सोहिनवा रखा बाय। हमरे रानी बिटिया स्कूल गए है, अबहिन तक ना आइल। इहे हम सोचत हई, आई जात त ही लागे कुल सोहिनवा तल देइत। अबहिन तक ना आइल, पता न का जनी का आज करे लागेस, बहुत लेट कर दिहेस। उहे त हम सबसे सोच सोच के परेशान हई, का बताई, बहुत टाइम हुई गए। अबहिन तक ना आई। नम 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 नम। दुलहिन, आज बहुत टेस्ट बनाए हऊ, बहुत टेस्टी सोहिना बनाए हऊ। ऐसन त हम अपने जिंदगी में नाई खइली इतना टेस्टी सोहिना। चटनियो बहुत निक के बनाए हऊ, बहुत स्वादिष्ट है। अरे दुलहिन, यह हम एक दिन कहत रहे बनावे के, लेकिन काउ बताई, बिटिया बनावे जात रही, पानी बरसे लागा, पतवे नाय काट के लाए पाए, तो बिटिया बनाए के दे कहाँ से? दुलहिन, परेशान जिन हुआ, बिटिया गए है स्कूल, अकेले थोड़िन गए है, साथे में तो पूजो बिटिया गए है, दूनो मिली आपन रम्मत झम्मत अउती हुइहैं। का जात है, ठंड ठंड मौसम भवा है, कहाँ धूप है कि मार दूनो मिली धूप में सर वर दर्द करी। तू परेशान मत हो, उ दूनो मिलिन के रोज के उहे काम है, कुल रम्मत झम्मत जात हिन, रम्मत झम्मत आवत हिन। तुम एक काम करो, चौरा बनाए के रख देव, तब फिर तुमहू सोहिनवा भूज के खाई लेव। तो जनती हऊ अम्मा, जब तक ले हम अपने बिटिया के नाई खियाई लेइत, तब तक ले अपने मुंह में एक अन्न काव, एक घोंट पानी नाई नाइत। हमार बिटिया है, गए है, फूल ऐसन है, धूप तनको लग जात है, मुरझाई जात है। मम्मी, हम आई गईली, तू हमार टेंशन मत कइल करा, खाए पी लेवल करा। हमके पैसवा दिहे रहू, तो हम ओही के कुछ खाए पी के आवत हई, वैसे थोड़ी न हई। साथ में पूजो जात है ना, तोहू खवाई देत हई। हमरा चिंता मत कइल करा अम्मा, मत कइल करा। देख बिटिया, तू तो जानत है, जब तक हम तोके खवाए पिवाए नाई देत, तब तक हम कुछ ना खात है। तू एक काम कर, जल्दी से हाथ गोड़ मुंह धोई के आ, हम तोका सोहिना भूज के दे दे, पहिले खाई ले, तब फिर जवन बोले के होई बोले अपने मम्मी से। का हाथ गोड़ मुंह धोई ले मम्मी, अबहिन दिहे खाए पी हाथ मुंह धोई आवत है। इहे बहरवा वाले नलकवा पे धुले है, अब का धुली? अच्छा, जब तू कहती हो, लाई के देव, हमहू दुई ठे खाई लेई सोहिना। हमरा तो ऐसे पेट भरा है, कुछ खाए के नाई मन कहत है। बिटिया, कहाँ जाती हो? खाई ले तू दुई ठे, दुइये खाई लेबू, तबो हमरे जियरा के सुकून मिल जाई, तसल्ली रही बिटिया। खाई लेव, दुइये सोहिनवा खाई लेव। देख मम्मी, जब तुम इतना हमरे खातिर परेशान होत हो, लावा दुई सोहिना खाई लेई। ऐसा खाए तो हमार मन नाई रहा, लेकिन हम तोहार बात थोड़ी न टाल सकीला। चाहे हम खाए रही, हमार पेट केतनो भरल रहे, तू कहा हम ना खाई, ऐसा नाई होई सकत मम्मी। लावा दुई ठे खाई लेई। गइलुन बात बढ़िया वाली, तोहरे खातिर इतने मेहनत से बनाए रहे, अब नाई खातू तो हम कैसे खाई लेबे? ले बिटिया, लाई दी है घर में से, तू खाई ले, तू खाई ले, ती जान ले हमहू खाई लेबे। चाची, तुम काहे परेशान होती हो, लाओ हम दीदी के दे देई। ए बिटिया, अपने ननिहाल से आई गयू, तोहका तो हम अगोरत रहे, यह सोचत रहे कि बिटिया कहाँ चली गई। हम तुहका अपनी बिटिया जितना रानी के मानित है, उतने तुहू के मानित है। अच्छा लेव, तुमहू खाई लेव यही में से, और रानी के दे देव, दोनों लोग खाई लेव। बैठो चाची, इतना परेशान ना होवा करो हमनेन खातिन, हम लोग अपना ध्यान रख लेबे, तुम अपना भी ध्यान रखा करो। देखो कितनी दुबली पतली होत जाते हो, आए रहू तो बहुत ही गोल मटोल रहू, एकदम बहुत हीरोइन जैसन लागत रहू, लेकिन देखत है दुबराई जात हो चाची, मत दुबराओ, नहीं तुम्हारी फेस ना थोड़ा बुढ़िया ऐसन होई जाई है। अबहिन तुम्हारी उम्र बुढ़ापा के नाई है चाची, आराम थोड़ा कई लिहा करो। ए बिटिया, तुहू खाई लेव दुई ठे। हाँ चाची, अब्बे खाई लेब, अबहिन घरा से खाई के अउते हई। अब तुम इतने प्यार से बनाई हो, जब घरा जाबे खाबो करबे, घरा लइउ के जाबे। नम नम नम। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। पार्ट 2 है, पार्ट 3 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।